अरे राम रे राम, एतना काम करे के बा, का बताई। अबहिन घर वो लीपे के बा, सैंते के है पूरा। और पतोहवा हमार पता नहीं कहाँ बा, नाहीं सोचत कि लाओ लीप दे, बुढ़िया अकेले परेशान बा, लीपत ही तो। जा भगवान, का बताई अइसने पतोहिन का। इहा मना करत है कि काव कहि देई, लेकिन कुछ समझ में नाहीं आवत काव कही हम। एक तो मूड खराब हो गया हमार, पटाखा कुल डरावत है, जरा कूदे कुल धड़ाम धड़ाम मुड़िया पहिए, अब मूड हमार वैसे दुखात बा। का भवा अम्मा, काहे इतना रिसियान ही? बताओ का भवा? काहे रिसिया के हरिया जात ही अम्मा, खेतवा ओरिया? बताओ, घर और ना लिपान? लीप उप डारो, हम जाई तनका बाजार कई आई। का कोई फलाने गाने में से? का कोई हम लीपी घर? आ तू अम्मा बन के बाजार करबू? बता। ये तहार महतारी बाप तुका सिखाई भेजे हैं कि सास घर द्वार लीपे, आ पतोह बाजार करिए? हैं? बता तुमका हमका? हे देखो तमाशा। ना बोली, ना बोली, ये मुड़े चढ़ के नाचत बाटी। का मुड़े चढ़ के नाचत बा? बताओ अम्मा, बताओ। है नहीं तो बाजार करे कहित बा, जाई थे बाजार करे तो इनका मुड़े चढ़ के नाचत। तोहरे मुड़ा चढ़ के नाचब ना, तोहरे मुड़ा के एको बरा रह ना जाए, बूढ़ा का जान दियो। है ना, तो हमें नानी वानी ना बनाए आज के बाद। और नहीं तो आज दिन दीपावली जगाए दे, ओकर जान लियो। अब्बे होए झगड़ा फिर तब। अइहे गाँव के मनई सब बटुर के झगड़ा देखे। का कहिस रे? तू दीपावली जगइबी? तू हमसे झगड़ा करबू? रुका बताई थे भतार काटो, नहीं तो तुमसे झगड़ा करबू। एक लात धरब चपाई जब, रुक जा बताई थे तोहार। ना भतार काटी नहीं तो का मारब। ये तो झोटो वोटो नोच ले। मारी अब देखा, देख लियो, मटका का असली रूप, ये हुआ मटका का असली रूप। अब मटका को बाजी ना भूल गई है, एका जान लियो, काहे कि मटका का दबदबा पूरे गाँव में है, जानियो। हम है मटका, मटका से कबो पंगा ना लियो, जान लियो, ये में तोहार भलाई है। और आज बख्श देई थे, अपने गुस्सा को बहुत कंट्रोल करी थे। और जाई थे हम, घर ना लीपब, घर लीप के तू धरियो। हाँ दादा, अम्मा तो अम्मा तो जौन मेर करत ही जे ददई, हम तो सोच के परेशान होइ गए। हाय रे मम्मी रे मैया, मोरी मैया, अम्मा के ये स्वरूप हम देखे नाय रहन। दादा, अम्मा गलती होइ गया, अब हमरे गलती के माफ कइ दियो। अब हम ये मेर गलती ना करब, कान पकड़ी थे अम्मा, तुसे, तोहरे गोड़े गिरी थे अम्मा, हम बहुत बड़ा गलती किहे हन। या उठक बैठक सब कइ देई थे। अब हम गलती ना करब अम्मा, या कान पकड़ के माफी मांगी थे, अब हमका छोड़ दियो। अब हमसे यह मेर ना अपन रूप दिखाए हो अम्मा, हमें बहुत बड़ा डर लाग है, जान लियो। ई हुआ ना बात हमरे पतोही वाली। अब अच्छा से नहीं जाओ और बढ़िया से घर लीपो, और हम जा रहे हैं बाजार करने। अब बढ़िया से टोपी ओपी लगा के अभी आएंगे, देखना तुम मोटका को। अब बहुरानी बहुत अच्छी हो तुम। जाए थे अम्मा, जाए थे, अब हम घर लीपब, जाओ तू बाजार करके आओ, और जाए हम बढ़िया से घरो लीप ले, और तब लेके आओ तो बढ़िया रंगोली उंगोली बनावा जाए, और बढ़िया से यहाँ तब त्योहार मनावा जाए, और पूड़ी पकवान बनाए। अब तुम चल दे बाजार करे, और अब पतोहिया दिखाई बढ़िया टोपी ओपी खरीद ले और लगाए के आई, तब अब हमार पतोहिया देखे, हाँ, अब बूढ़ा लगा थे। पतोहिया, ओ पतोहिया, आ गए बाजार के, जल्दी लेके आ पानी वानी, हाथ गोड़ धोई, प्यास लाग बा। का बा अम्मा, का बा? अरे मैया, अम्मा तो जवन लागत बाटी एकदम पूरा गुंडा यस। इस बड़ा बड़ा टोपी, बड़ा बड़ा चश्मा लगाए के निकरी है। का भैया बाबू, और तोहरे सब जनी का देखा था? तोहरे सब जनी वीडियो को लाइक करो और सब्सक्राइब करो और देख लियो हमरे ऐसन टोपी और चश्मा लगाए के और दिवाली बढ़िया से मनाए, ताकि आँखी में पड़ाका वड़ाका ना लागे, नहीं तो आँखी में पड़ाका लाग गया तो आँखी में ये दिक्कत आई जाए।